ये बिटिया, का बहुत ले हो यार? का ले आई अम्मी, हमरे बूढ़ा खूब खाए, एक सामान वामान दे है। खूब कहिन कि ले जा, खूब बैठ के खाऊ आपन। बहुत मानत हो ना तू। अरे अम्मा, तू पूछा जिन, हम आवत रही से पकड़ के रोवन डाल रही। हाँ। हाँ, आवे नहीं देत रही। कहिन कि जा जिन, जा जिन। हम कहे हम जात ही, तो बहुत मयात रही अम्मी, बहुत मयात है। और ऊपर से ना, खाना पीना तो पूछा जिन। दिन भर में चार पांच बार देत है। हाँ, और भैया तू सब खाए उठाओ तो चार पांच ना। आ देत है तो खात रहत बैठे बैठे, और केता काऊ का कमुआ। एकरे माने खूब मानत है। खूब मानत, कौनो काम नहीं करे देते। और गोड़ हाथ में तेल, मूड़े में जान ला, दिन भर में तो काजनी कई बार लगावत। हाँ, अनगिनती है जान ले। आ बुढ़ऊ हरे? बुढ़ऊ हरे अम्मा तो जाना जिन, जान ला घरे में से कहीं बहरे जिन निकलू, चाहे जौन तहा झुराई जाए। हाँ, सब जान ले एकदम नीक के, हाँ। बूढ़ा है नहीं, बूढ़ा जान ला सबसे ज्यादा मयात ही हमका। आ जेठनिया, उठनिया सब मयात ही? सब मयात ही। अउ का, नहा वगैरह के कपड़ा उपड़ा सब धोई डावत ही। तो भले है बिटिया, ऐसे सास जेठान। अब पहिला पहिल गई है, देखा का दे। का होए का? कुछ न होए। अउ का? अच्छा अम्मा जात ही, तनी के हमार सहेलिया बाटे ना, उही से जाई मिल आई। बेचारी हमका बहुत मयात है ना, हमका कहत कि जब आओ करत हमसे चलिया ओकरा मिल लेवा कर। जाई मिल आई। हाँ, जा मिल आवा। जा। ते कूड़ा भर ली, अब जाके जल्दी फेंकी आवे। कहाँ जाती है बहिनी? अरे वो दुलहिन आई गयू का तू? आए दुलहिन लागत ही भैया हम तोहका। अरे नहीं, नहीं, बियाह भया तो दुलहिन न लगबू। हाँ, बियाह नहीं, नहीं भा बाटे। हाँ, तब? कह दियो ठीक उक रहू। हाँ, ठीक उक रहे, तू आपन बतावा कि आए हम अपने दुआरे से बैठ के लखत रहे, हमके देखात ना आया का आदमी कहाँ बा। हमको बताए रहो तू आवत या नहीं, हम आए ना होई तो सी मिले। अरे ऐसन चली आए अचानक बहुत खुश उश लागत है। अरे पूछा जी, इतनी खुश बाटे। अरे लागत है बहुत खुशी नहीं यार, जराते यार एकदम चेहरा। ए सखी, हाँ। हमरे बूढ़ा ना आवत रहे, पकड़ के बहुत रोवत रहे हमका। अरे सही सही? बहुत सही में। चला, अच्छी बात यह है। हमरे जैसे बूढ़ा केहू के ना हमरे जैसे कंजड़ी नहीं है, सारा दिन गोरू बरधा तरह से चोरवावत रहते हैं। हाँ। और तो का पता, ई दुपहरिया भया है, अभी तक समझ ला खाना नहीं खाई, टाइम नहीं मिली है खाना खाए, सारा दिन काम है काम। काम करती है। हाँ, सारा दिन काम। हम तो लेटी रही थी अपन बेडे पर आराम से, चार पांच बार खाना बनाए, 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 बनाए देत रहते, सब खात रही थी नाश्ता पानी। भगवान करे ऐसे तोरी तरह सबके घर मिले तो इतनी अच्छी जान ले, हम जे समाज बुढ़िया इस तरह हम केहू के नाई बा। अच्छी बात इतनी अच्छी बाटे बेचारी। और बहुत रोवत रही, हम आवत रहे तो, और घर दुआर तक कबो हम जान ले चूल्हा पे तक गई ना रही। बहुत अच्छा ही सही। हाँ, देखे ना ही चूल्हा, कहे तू जिन जाओ, तू ही लेटी रहा, हम जाती बनाउब। चला ठीक है, बहुत अच्छी बात है। और का चाही, समझ ला कि जान ला हम इतना अच्छा घर पाए यही। और का कहा थे ना, तार लागत आ पूरी अंगुरी घिये में चली गई एकदम। सही कहा दिया। हाँ। जाई हमरे अम्मा लखत हियाँ पानी ना पिए तो सीधे तोहरे लगे चली आए। हाँ, जा चली जा। जाई, पानी नहीं पियाब तो भाई अउबे। जितना तारीफ ये करे, आउ तो पहिल बार सब ऐसन करत हैं, दोबारा नहीं करे, देखी। का बा बिटिया? का भवा? हाँ? अम्मा, हमरे बूढ़ा हमका भगाई दी। काहे बिने? आए बिटिया, आऊ तब कित कहू हमरे बुढ़िया रोवत रही, दिन भर तेल लगावत, खाए के देत हा। हम जानत रहे हैं कि सास दुलारे गौने में लूका लावत हौने में। जानू, वो बहुत दुलारत रही सब सास नंद के, ऐसे जाना। हम जनते नाहीं रहे, पहिले नई नई गए रहे, खूब मानत रहे। अब की गए तो ऐसे 1 बीघा खेत देखा रहे, कहिन सारी दुपहरिया ये गोड़ा। हाँ, कह सारी चला तुहू गोड़ा। कहिन सारी दुपहरिया चला गोड़ा, फिर चला गाँव कहा थे, ये खेत होता होगा, घास ओस छीला, लई आवा, इहे सब कहत रहनी। हम कहे हम न जाबे तो हमका भगा दी मार के। तोहार सामानो मानो कुछ? सामानो वामानो सब लेके आवत रहे, छोड़ लीन, कहिन कुछ न ले जा, तय कर ले जा। सब ऐसे चली आवे दे उनका। आ का कहती, और तोरे घर के केहू ना बोलेन है? सब वही तरह बोलत रहने, हमका सब जने मरबो भए। हम जानत रहे हैं कि इतना बखानत यहाँ इहे करी है ये। हम जानते नाहीं रहे हैं, हमका का पता, हमारे अम्मा हो, अपने वो सहेलियो से बताई रहे बाटे। हाँ, अब हमका सहेलियो से बताऊ जी कि हम अपने घर गुस्सा के आई यही। अउ का, उ तो पहिले न का हम चली आए हैं, तो हमका सुन लागत रहन, कहत रही कि बहुत नीक लागा है, चला तोका बाद में बताओ, पता चली। तो कह दे सबके घर ऐसे ना मिलता है। कह दे का तोहरी के नहीं, जैसे तोहार मिला वैसे सबके मिला है सब का? देखिए का कहिए कि हेवा खूब बखान रहे ना, एक दौड़ी आई। कह दे कि हमरे अम्मा लियाई आई नहीं, आई यही 4-6 महीना हमरे अम्मी कहीं ना विदा करब, और फिर रात तब ताई भला भला कह दे, बताई उनकर हम झोंटी पकड़ के उचार के मारब। चला ठीक है। हाँ, अब चक्कर में है।